एमडी यूनिवर्सल के तरफ से हम पार्वती सेन आप सबके एक ठे कन्हैया जी के भजन सुनावे जात ही। ओ भजन में कन्हैया जी के बाल लीला के दर्शन, कैसे कैसे कन्हैया जी आपन बाल लीला करत हैं, वह बाल लीला के दर्शन हम यह भजन के माध्यम से आप सबके कराइब। सुने वाले दर्शक यह भजन के ऊपर ध्यान देइहैं। अगर यह भजन में कोनो गलती होत तो तनकी क्षमा करिहैं। और कन्हैया जी के भजन के भाव बा कि मैया कन्हैया दही हमार खाए गए। एक दिन माता जी दही मथत रही अंगना में बैठ के, और तीन चार ठे गोपी इकट्ठा होई के सलाह बनाए रही, कहीं बहिनी, ये रोज कन्हैया जी आवत हैं और घरे में घुस के दही खात हैं और दूध गिराए देत हैं। चला तनकी माता जी से ओरहन दे आई, का जाने माता जी तनकी सुधार दे इनका। कई दिन चोरी पकड़े रही, लेकिन कन्हैया जी कौनो न कौनो बहाना से कहे कि हमरे घरे बतायु जिन, आज के बाद ऐसन गलती ना करब। और एक दिन इत्तेफाक से चोरी पकड़ी गए कन्हैया जी के, और कन्हैया जी से कहीं कि चला अब हम तोहरे घरे ओरहन लइके चलब जरूर। और भैया, वही दिन कन्हैया जी दही खायो नाय रहे, सिर्फ ग्वाल बाल का लइके घरे में घुसि गए रहे और खाली मटकी के ऊपर चढ़ा रहे, बस दही खाए ना रहे। और गोपी वही मुँहे में दही झूठे लपेट दिहीं। कहीं चला, आज हम मैया जी से ओरहन देब जरूर। पकड़ के लेके आई माता जी के लगे, और माता जी बहुत विनम्रता के साथ दही मथत रही। कहीं हे अम्मा, दरवजवा खोलबू? कहीं के आए गे? कहीं अम्मा, तनी दरवाजा खोला, हम बहुत बढ़िया उपहार लेके आए हैं। तो जैसे अम्मा दरवाजा खोली, वैसे देखत यहाँ तो अपने लड़िका के दही में लपेटा, माखन मुँहे में लाग। कहीं बहिनी, काव कइके आए हैं हमरे घरे? तो कहीं अम्मा, देखा, तोरे लड़िका के गुण देखा, कैसे दही खाए के आए हैं, माखन गिराए के आए हैं, और देखा साफे साफ मुँहे में लाग बा माखन। आज तो चोरी पकड़ लिहे ही। कहीं बहिनी, का भा, कैसे कैसे, केकरे घरे में हला रहे? कहीं माई, बतावत ही हम। कहिन बतावत ही माई कि कैसे कैसे मैं घरे में हल के काव काव केहे हैं, और माई तनकी इनका सुधार लिहू। कहीं बतावा। तो ओमन से एक गोपी छोट के रही, उहे शुरुआत करत बा, पहले वही के घरे में हला रहे, और वही गोपी के नाम रहा राधा। तो देखा वो कैसे कहत यहाँ, अरे दही हमार खाई गे, हे दही हमार खाई गे, अरे मैया कन्हैया दही हमार खाई गे। अरे दही हमार खाई गए, दही हमार खाई गए, मैया कन्हैया दही हमार खाई गए। और देखा भैया, कैसे कैसे बतावत यहाँ राधा रानी कि कैसे कैसे घरे में हला रहे। कहीं ए माई सुना, बहुत बंद कई के रखी थी, ताला कुंजी लगाए के रखी थी, लेकिन का जानी कौनी कहीं ये हली जात है। कहीं अरे 10 ताला 10 कुंजी लागी। अरे कुंजी लागी माई, कुंजी लागी, 10 ताला 10 कुंजी लागी। अरे ना जानी कौनी है माई, घरा 10 कुंजी लागी, ना जानी कौनी की घरा में आए गे, ना जानी कौनी आए जात है, कौनो पता ना चलत। और जब खाए के निकरे लागत है, तब्बे हम देखित है। आज बड़े मौके से इनका पकड़ लेहे ही। अहे माई सुना, सिर्फ हमरे नाय खाए हैं। और तो एहरी लग के कहते, "ए बहिनी, तनी तुहू बतावा, तोहरे घरे काव के हैं?" कहिन, सुना, हम बतावत ही। कहिन, अरे छोटे छोटे हथवा यो छोटे छोटे गोड़वा। कही माई, हम बतावत ही कि हमरे घरे काव कई के आए हैं। इतना नीक हैं ये, छोट के हैं, इनके छोट छोट हाथ गोड़ बा, सांवर सांवर कितना कोमल कोमल हैं। काव कही बतउतो डर लागत बा, अब मारे लगबू इनका, लेकिन हम बतावत ही कि काव कई के आए हैं। अरे छोटे छोटे हथवा यो छोटे छोटे गोड़वा, अरे ना जानी कैसे, अरे मोरी माई, अरे मोरी माई, हे अरे ना जानी कैसे वे सिकहर पाई गए, मैया कन्हैया दही हमार खाई गए। वाह, वाह, क्या बात है। अब देखा, कहत यहाँ माई, छोट छोट इनके हाथ गोड़ बा, आ इतने ऊंचे हम टांगे रही थी, लेकिन न जानी कैसे ये पहुँच जात है। कहिन, वही मा से एक जनी कहते, "ए बहिनी, आ तू का मालूम बा कि एक जने ना जाते, इकट्ठा 10-20 जने जात है, एक जने के ऊपर एक जने, एक जने के ऊपर एक जने, लंबी के कतार बनई है, तब सिकहरे चढ़त है, कहिन ऐसे ना चढ़ जाते।" और माई देखा, और बहुत उत्पात ये करत है, बड़ी मेहनत से हम दही माखन बनाई थी, ये कुल खइहैं, वो ऊपर से गिरायु देइहैं। कहिन और बताओ बहिनी, काव काव के हैं, हम तो सुनते ही जीव तो हमार जुड़ाए जात है। कहिन और सुना माई, अरे कुछ खाइन कुछ भुइयाँ गिराइन। कहिन ए माई, ये कुछ खाबो करत है, लेकिन खाए तो ठीक है, लेकिन जो नुकसान कई के आवत है, हमार बूढ़ा बुढ़ऊ देखिहैं, हमार देवरान जेठान देखत तो बहुत परेशान करत हमका। कहिहैं यह तवाए घरे में घुसेर घुसेर यह खवाए रहा तू दही माखन, बहुत बढ़िया बनौबो करत तो के ओहिम खवाई देत हूँ। तो कहिन देखा माई, अरे कुछ खाइन कुछ भुइयाँ गिराइन। अरे कचरी भय दूधवा, अरे मोरी माई, अरे मोरी, हे कचरी भरी दूधवा, वही भुइयाँ ढरकाई गए, मैया कन्हैया दही हमार खाई गए। अरे दही हमार खाई गए, दही हमार खाई गए, मैया कन्हैया दही हमार खाई गए। कहिन माई, ये दही माखन त खाए लेत है, लेकिन जितना दूध हम रखे रही थे गगरी में भर के, कुल अड़ाए के चला आवत है। यह जान ले माई, हम मथुरा में आज 3 दिन से दही माखन लइके नाय गएन। अब माई, ई बतावा, इतना नुकसान कई देत है, हम काव करी? अब जसोदा माई काव करबे करें, नोखे के एक ठी बेटवा रहे, अउ ओरहनो सुने तो के मने मन मा मुस्कियाबो करें। बड़ा आनंद लेती रही माता जी। अउ गोपियन के तो बड़ा मजा आवत रहा ओरहन बतावे मा। अउ वही बीचे मनोह खड़ा रहे। जौन छोट भर के ओरहन लइके जेकरी ताईं आए रही, ओनहू मौके खड़ा रहे मुखिया जी। वह बढ़िया हंसत हैं, वह तो यहू ओरी से आनंद लेत हैं, यहू ओरी से आनंद लेत हैं, उनका कौनो चिंता फिकर नाय नाय। इहो ना जानत हैं कि अब्बे अम्मा हमें मरबो करिहैं, लेकिन उनके कौन पता, वो सोचत हैं अब्बे कौनो न कौनो बहाना बनाए के निकल लेब गाय चरावे, जा हम तो खाए तो हइये है हम, लेकिन बतावती हैं, कहती हैं, "माई काव करी हम।" और एक ठे एक बड़ी गलती और करत है, कहिन कौन गलती करत है, कहिन सुना। हरे पान खाए मुख पाँच पाती के। अरे पान खाए मुख पाँच पाती के। कहिन माई इतना सुंदर लागत इनके मुँह, जब ये पान खाए रहत है और गाय चरावे जइहें तो गाय छोड़ के आए के हियाँ दही खात है। और एक गलती ये और करत है, कहिन काव, कहिन हरे पान खाए मुख पाँच पाती के। अरे लाली चुनरिया में, अरे मोरी माई, तुहसे काउ बताई। अरे मोरी माई, तुहसे काउ बताई। अरे लाली चुनरिया में दगवा लगाई गए, लाली चुनरिया में दगवा लगाई गए, मैया कन्हैया दही हमार खाई गए। कहिन ए माई, रस्ता म जात रही थी और सब जनी नई नई बन के जात रही थी, लेकिन ये न जानी कौनी ओरी से आए जइहें और जौन पान वान खाए रहे सब यही चुनरी में पोंछ देत है। और जब घरे जाई थे तो बड़ी लाज लागत है माई, केसे काव बताई हम कि के हमरे चुनरी में काव पोंछे बा, तो हम माई हम काव करबे करी। कहिन और बतावा, कहिन माई बतावत बड़ी लाज लागत, बहुत कुछ करत है हमरे साथे, लेकिन हम काव बताई। कहिन नाई बतावा बहिनी, सब बतावा, आज तो हम इनका कसर निकारिन लेब, आज तो पाए गए मौके से। कहिन सुना माई, हरे सुंदर मुख मुरली भल सोहै। अब देखा भैया, बुराई के साथे साथे उनके तारीफ जब होए लागत है, तो तिरछा खड़ा होइके और मटके लागत है। कहिन अब तो बुराई करत ना है, अब तो हमार तारीफ होत बा, अब तो माई खुश होइन जइहें। लेकिन ई ना जानती हैं कौने तारीफ होत बा, मायू ना जानती हैं, ओनहू ना जानत हैं। अब गोपी तो जौन उनके साथे भवा सब बतौतनी हैं। अरे सुंदर मुख मुरली भल सोहै।